का करे लागत? का करते हो तुमका? ई हमार मड़वा काटे काहे तू? हमारा। अरे यार, ये सामान मेरा है, तोहार है। चली भाई, घरहूँ गतिया, एक तो आराम करे के नाहीं मिलता है, ऊपर ऊपर कचकच कचकच लगाए रहती, दिमाग खराब है। तो घरहूँ खट, बहरो खट के आवा, घरे कौन गोड़े का है, तो मेड़ कटे का है। चली कुछ हाल ही बताई। अरे, या तो अच्छा सारे परदेसवा में रहा भले है, कम से कम फुर्सत मिली रहा है। अरे माई रे, बड़ी गति है, सारे का दिमाग खराब है। घरहूँ से कच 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 मची रहत है। और जौन है, यहाँ बाहरे खट के उबे करा। सारे के जेरा हैरानी बढ़ गया है, कुछ समझ ना आवत है। सारे घामे में हैरान भय, एको घंटा आराम करे के ना मिले। मेहरारू जात जौन है ना, कचर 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 लगाए रहत हिन। बड़ी गति है, जेरा का बताई। रात दिया बुता के पिया क्या क्या किया। का हो भैया? जय राम। भौजी मार के खेद दे हैं का? जय राम, जय राम, जय राम। और ठीक, खेदे ना, ना जानता, मेहरारू जात का बताई। घरे रहत तो कचकच, बहरे रहत तो कचकच। घरे रहत कहिए चल जा हुआँ कमा, और जो कमाए के लौटत कहिए ले आ, फरुहा पकड़ा, कुदार पकड़ा, खेत के गोड़ा मारे, आज जुआ कच कइ दे। अरे भैया, यही हाल तोरे छोटकऊ के बा। हैं? सबेरे 4 बजे मार के संडिल जगाए दिया तू। कहथिन जा काम पे। कहानी सब मेहरारू ऐसे हुआ थे, सब मेहरारू ऐसे हुआ भैया। हैं? शादी करा तब पछता, ना करा तब पछता। का बताई, यह जून के बताओ, घाम होइ गया बाटे। वह खेतवा जौन बा है ना हमार वाला, वह जाता है, उनके मेड़वा कट कुट गया भाई, वही सही करे जाता है। दोनों भैया अलग है का? आज से अलग है, आज हुई 6 महीना। अच्छा। आन के घर एक मेहरारू जो आ जाती है ना, जनता है, कितना भाई सग रहा है, लेकिन अलग हो जाए। वह भाई क्यों को होती नहीं। ना ही भाई। चलिए फिर। चला ठीक है हाँ, भैया। हाँ। ये तुमको यह भूल जाता भैया, लिया हाँ? ले जा। अच्छा। आज तो महंगाई जनते हैं का हाँ, हाल चाल सही है। चोरी चमारी ना करे के चाहिए। हाँ। सारे चारू ओरी बह जात है, सारे के काम ने बनावा करे। भैया, कापस तहार है? हैं? कापस तहार है? ई सोझट्टा हमरे तो हियाँ से हियाँ तक ले, ई जौन है हमारा है, ई छोटका जने का है। तो उनके मड़वा का काट डारता, कुछ बोलिए ना। कहाँ उनके काट डारता है यार, हमरा है कि उनके यार? नहीं क्या मरते? नहीं यार, तुका जो, तुका दिखाई दी, ये सोझे से जौन बांस गड़ा बाय हुआ, ई सोझे हमरा है, हियाँ से वहाँ पार तक ले। चला ठीक है भैया, चलते हैं, जय राम। जय राम भाई, जय राम। जय राम। जय राम। भैया बनावे भौरिया चोखा, भौजी बनावे रील। देखा, इनके दोनों भैया के हम लड़ाई देते ही, ओके बेचारे मड़वे काट डारता है, यहो कौनो इंसाफ आते? भैया, का हो? ता छोटका भैया ता मड़वे काट डारता है। ये सब यार हम परेशान होइ जाते हैं। एक तो इधर यार धाने पिसाने की खेती गड़बड़ा गया है, भगवानो डंडा के यहाँ है, देखा था हमारे की फसलिए भाई पता ना कैसे होइ गया है। और ये जहाँ रहत घरे दुआरे में कुलिन झगड़े लड़ाई रहत है। बहुत दुष्ट है, उसे हम कहें हियाँ से ना हियाँ से, वो कहता हियाँ से ना हियाँ से है। उनका बहन तक सोचत रहे छोट है, हाथ का उठाई, आज इनका हम बनाइन दी बल भाई, बस ठीक होइ जाए। चला हाँ भैया, चला। हाँ, चला, आज इनका हम ठीक है, तो पूरी चला, हम जाते हैं अपने घर। चला ठीक है, तू जा, आज इनका हम बनाए दी थी। ठीक है भैया। ठीक है। मारे जरूर। इतनी मेहनत पर जात है, जी उकला जात है। हमारे बस के ना है ना। लाई मजदूर तू लाई तो। का करे लागत? का करते हो तुमका? ई हमार मड़वा काटे काहे तू? तोहरा कि हमारा है? अरे यार, हियाँ सामान मेड़ा है, अभी तोहार है। तू देखत ना, नहीं, सोझा हमारा है। देख लिया, फोटो गड़ा है कि ना सामने, देखा? तू हम कहते नक्शा में देख लिया। तू नक्शा में तू देखा, हम देखे ही नक्शा में। तोहार मार बढ़ गया, कहता नहीं पूरा। तो हमार मड़वा ना काटा, तो हम मड़वा हुआँ से आ जाए काटा। हमार कुतैया काट के खाइए। No, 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 no. रुक जा, चिंता ना करा, अब हम देखा मिलाई थी। मिला दे तो मिलाओ। हाँ, मिलाओ तो 100 नंबर। 100 नंबर मिलाओ, चाहे 150 नंबर मिलाओ, डराइत केहू का। हाँ, हेलो। हाँ। भैया, चौकी से बोलता? हाँ, 100 बोलते हैं। हाँ, अरे भैया, चला उठा, का कहते हैं यहाँ, का कहते हैं, विवाद होइ गया बाटे हमरे घरे के लगे। कहाँ है घरा? हाँ? घरा कहाँ तोहार? रामगढ़। रामगढ़? हाँ। क्या आओ थे भैया? हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ भैया। विवादित? अरे विवादित ना है ना, हिस्सा बटा रहा है, भाई है मेरे, का कहते हैं, जो ना हिस्सा का झगड़ा करता है। चला ठीक है, फिर आवत है, लड़ाई इतना है, मारपीट। अरे मारपीट, खून बहत है पूरे हमरे। हाँ, जल्दी आओ। एम्बुलेंस फोन कर, तब तक आवत है हम। ठीक है, ठीक है, जल्दी आओ। ठीक है, रख। अब तोहार बताई। का बतउबा? अब होश में रहा। वो तो देखी तभी भाग गया, तो पुलिस आ गया, तुम्हें बता। आवे दिया पुलिस का। साहब, नमस्ते। साहब। भैया नमस्ते, का हाल चाल है भैया? ये मेड़े ताई झगड़ा करता है ये। के आए? ये। काहे मेरे ता भैया, कौन आए मेड़वा ता? साहेब, तू आओ, यहाँ मौके देख लिया पहले। हाँ। ये देखा, हमार दुइ भाई बंटवारा है। हाँ, हाँ। ये है। और साहब देखा, खूंटा वह गड़ा है। हाँ, खूंटा गड़ा है। गड़ा है ना? हाँ, हाँ। एरी हमार हिस्सा है, एरी इनके है। हाँ, हाँ? खुद रहे। अब साहब देखा, ये यह कुदार मारे हैं, बताओ, ये हमरे हिस्सा मारता है कि ना मारता है? साहब, ये देखा, ये हाँ, निशान, भाई। निशान सोझ सोझ है कि ना, ना? एकदम सीधा पे है भाई, मेरे पे है। तो बताओ, इनके तो साहब, एरी खोदी है, एरी? हाँ? एरिया खोदत है। अरे तो पानी खोदत है, पानी। No, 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 no. ए, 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 का करे बुलाया तू, हाँ? का करे बुलाया? हाँ? का करे बुलाया? अरे साहब। जो अपने ही प्यार लगा, 100 नंबर का बुलाया। साहेब, जब हम देखावत ही तब होई ना मनते। तो माना चाहिए ना बतिया, हम जो तो इनका साहेब समझाओ ना, तो हम और मारत आ साहेब। हमार जमीन चल जाते तो हमको समझाओ क्या कि तू जो ना मारे, जो करे। ये तो सोच लिया। मेरे खोदा था ने, तू मेरे खोदा था, हाँ? मेरे खोदा, मैं तोहरा आए, उन्हों के आए। ये बात सुन लिया। हाँ। साहेब, हमने सुन ली। साहब, पहले हमार सुन लिया। हाँ, बताओ। 1000-2000 लेके कमा निपटा ना देते हैं। हाँ, ठीक है, लेकिन रुका रहा, नंबरवा की नहीं लाए रहा पहले। तो मिलाए तो हम आई रहन 2000 तो ले। बतावे के चाही तुका ना। तू बताओ, चुप्पे से दे दी, तू तो अब बीटू डारा। चल ठीक है, 2000 दे दिया हमके। भैया तोहरे ना जाने पहुँच के, उनका बस तेल के बाहर मारा बहे कस के छिपवाए के। हाँ, बताया ना। हाँ। हाँ। अब ये खोदिहैं ना। हाँ, साहब, ठीक है? खोदिहैं ना? हाँ, साहब, खोदिहैं ना? खोदिहैं तो ना, लेकिन एक काम करते हैं। हाँ। हमसे 4-6 हजार ले लेते हैं। और इनका दुइ चार लात और घैंच घैंच मरते हैं ना। ये हाँ, साहब, तो ये कबो लड़ते ना हमसे। लड़ैया यार, तुहिन लड़ैया क्या, पहले तुहिन मारे। अरे साहब, लेकिन तुहूँ समझाए दिया ना। चलो। साहब जानते हैं, ऐसे लो, कंडीशन लो। वाला सब काम साहब, ये रखा है का? और इनका साहब फिर मारा दो चार हाथ। हाँ, मार दहा साहब जरूर। चले दियो। जैसा आज तुम दिखाओ, मार दे। समझ में आ जाए तोरे, अरे हाँ, हाँ? ठीक है, समझ में आ जाए ठीक तोरे। है साहब, ठीक अब आज के बाद ओके आए। ठीक है साहब। अब बवाल नहीं करे चाहिए, नहीं तो ले चल के थाना बंद कर सोचने का। ठीक है साहब, हाँ। ठीक साहब, उन्होंने सुनाओ। समझाए। चल भाग के जा। No, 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 साहब, हम हो जाई। हाँ, तू जा। नमस्ते साहब। जा, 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 जा। हमारा गाड़िया पंचर हो गया, मैं पैसों नहीं मिला मैं। फिर जाती भाई अपने घर। का बताई भाई, भाई भाई में इतना झगड़ा सब लड़ावे वाले हैं। और बतिया हमार कोनो ना मानत, मार देहे ही, लेकिन दया तब आवत है, हमार छोट भाई है। ए छोटुआ, छोटुआ, का भाई? हियाँ बैठ। अब का रखा बा हमारे तोहरे बीच में? अरे यार, तू बात ना समझते, हमसे छोट है, मान लिया कौनो गलती हम कइ देहेन तो तू हमें माफ न करबा? माफ करबे, तोहरे जाति अगर उतना विवाद ना के तो हमार 2000 गए। तुमसे 2000 लइगा, हमसे 4000 लइगा। यही तो तू समझाई थी, लेकिन समझते है ना। अब बताओ, 6-6 हजार रुपया घरे चली गए। यहाँ साग सब्जी के तरसत है, सावन महीना आए, ससुर लइके 6000 चला गए, कौनो फायदा नहीं करी। अच्छा, पहले एक चीज ई बताओ, हम टहल करता ही खेते में मेड़ बांधा थे, तुम्हें बताइस की? ओए फेकुआ, फेकुआ। फेकुआ तो लेके आ रहा है? हाँ। और हमसे कहो मीठ मीठ बतलाए के तमाकू समाकू खाए के हाल चाल लेके पूरा हाल चाल बकायदा पूछी पाछी। हमें का मालूम कि जहरी कुहरी लगाता है। तो मतलब माहिल मामा यह है फेकुआ यहाँ। तो फिर भाई भाई पकड़ के लेके आओ का, आज जहाँ हुए तो आज का बल भय गांजा जाए। यस ना है, तू चला। चल। मोटवार बाटे की। चल तो बताई आप, देखी कहाँ ये रहा थे फेकुआ। भैया, ये पेड़वा तोहार? हाँ, ये भैया, हियाँ से हुआँ तक सब हमरे आटे। तब तोरे आए? का रेट लेबा भैया के? भैया, इनके तो लाग गा है 50,000, सोचत ही कटाए के अपने मेहरारू का थोड़ा बनवाए दी नकुना के। नकुना बनवा? और क्या? भाई, 50 न देबा भाई, 50 लाख ना है ना, जो ना है, 40,000 देत हो, बताओ। हमार ठेकेदार आवा रे, 50,000 रुपया हमरे हाथ में दिए थे। देखा यार, लई दे के कुछ जो ना है, यमन देखा, पुलिस के देख पर हमें, हाँ, गाड़ी भाड़ा निकाल पे, मेहनताना निकाल पे, तो का पौबे, का बचौबे हम यार? यार भैया, तू बतिये ना समझता, देखता जौन पेड़ है सारे मोट मोट। अरे आजकल इनके कुछ है ना है। तोहरे आए ना, नहीं भाई चोरी वोरी खोए, नहीं पता लगा भैया, ये तोहरे वहाँ पे ला जाए महू। अरे मालिक, हम ही मरते। मालिक। नहीं भैया, नहीं। नहीं भैया, नहीं। अरे भैया, छोड़ दिया, भैया, छोड़ दिया। भैया, छोड़ दिया, भैया, छोड़ दिया। भैया, छोड़ दिया, भैया, छोड़ दिया। अब तो आग न लगाऊंगा तो घर। अब भैया, यस गलती ना होए हमसे। हम लड़ाया। भैया, गलती ना होए। 6000 रुपया नजायज गया है हमारा। आज अरे, भैया, उके भरपाई हम कइ देब, लेकिन भैया छोड़ दिया। 5-6,000 हमारे घरे पहुँच जाए चाहिए। हाँ। तू भाई लड़ाई ना पहुँचा ना। तो बताओ, कटाई की नहीं। हाँ, ठीक है। अरे भैया, चला। आज के बाद जौन है लड़ाई झगड़ा तो बीच में लड़ा ना चल। दूसरे घरे लड़ाई। हमार माई कहत रहीन कि लड़ाई झगड़ा करब बहुत गलत बात है, लेकिन साला पता ना कैसे हम फंस गए। ठेकेदारो भाग गए, नहीं सकते तो 6000 दे दी आज हम। ठीक है, साले लागत रहा चोरी में पेड़ रहा, एक कुछ रहा ना, नहीं तो औते दुइये ने मारते लगते का सारे का। बतावा ले अब्बा, हमला लिए पेड़वा तुम्हारे सब फंस जात यार। चला घरे भाग। हेलो गाइस, नमस्कार। अगर हम लोगों की वीडियो आपको पसंद आई होगी तो लाइक, कमेंट, शेयर ज़रूर कीजिएगा। और जहाँ तक हो सके वीडियो इतना शेयर कर दीजिए कि यूपी, बिहार और आगे तक बढ़ जाए। भैया, एका ध्यान दे रहा, पुलिसन से बच के रहा, नाहीं तो जानता हा, 2000, 6000 इनके गया है। 2000 भाई हमारे गए। सबसे बढ़िया भैया, गाँव मा जेके माहिल मामा होइहैं, उनसे बच के रहा। एक जने माहिल मामा आया बाटे, इन्हों को देख लिया, भाई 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 में लड़ाई लड़वाए दीन। अरे भैया, गलती हो गया, तोरे सब ना क्या, ये वीडियो के गलत फायदा ना उठाया। सुधीर भैया, तुम कुछ बोल दिया वीडियो के बारे में। हम यही मानते हैं, हमरे कमल भैया के चैनल जौन है, सभी सब्सक्राइब करिहैं और ऐसे इनका प्यार और दुलार बनाए रखें। Best of. पहली बार कैमरा पकड़े हैं ये, और अगर पसंद आए होए तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करिए। जय हिंद, जय भारत। भैया बनावे भौरिया चोखा, भौजी बनावे रील।